हे बहिनी, जब से तोहार बियाह हो, एकदम तोहार चालै ढाल बदल गई बा। हाँ, जैसे मनई ना चीन्हत हउ के चाची पितियइन के का है। हाँ, बहुत जने तोहरे की नाईं बियाह भा। आई हैं, एक दाईं गए रोवत हैं, सबके लागत है ससुरवा में बड़ा सुख बाटे न। जाबू तो तोहूँ एक दाईं पता लग जाए। हाँ, ऐंठत हैं नेस कि जना मनई चिन्हतै नाहीं हन कि के चाची हो, के भौजाई हो, के काकी हो। हाँ, हो देखा चार जनी तोरे बगलिए बियाह भा रहा, एक दाईं गए हैं ना टिकी हैं, जाए के मन नाहीं कहता। आँखें चर चर पाती आँस चुअता। सेतै नाहीं बड़ा कठिन होत है। हाँ, तोहूँ चली जाबू, तब पता लग जाए सासुर केतना निक होत है। अबे सोचत हू कि उछड़त हू, साल के भीतरी गौनवा जाए त पता लागे। तब, हाँ, काली काली के बिटिहनी लागत मनई न चीन्हत हईन। इतनी गुमान घमंड, देखी हमहू सबे रहे। डगरे चलत रहा चाचा चाची, जे भी रहे मनई नाई कि मूड़ी तरे कइके जाए। अब क बिटिया उताना मार के जात हईन, बियाह भव जैसे लागत कि करोड़पति किहाँ गई बाटिन, मनई नाई चीन्हत हईन। सोचत हईन कि जैसे नैहरवा में उड़त हई वैसे ससुरवा में राजा धौला किहाँ बियाही गए। जेकर बियाह होत सब यही सोचत है। हमरो से एक बार हमहू से सोचत रहे बहुत राजा धौला किहाँ जात है, एक दाईं गए पता लग ग सबके देख के, केतना राजा धौला का आई यही, केतने निक सास ननद आइन। हाँ, कुल ढिल होई गया।